भइली शेर पै सवार मैया ओढ़ै चुनरी, ओढ़ै चुनरी हो मैया, ओढ़ै चुनरी। भई शेर पै सवार मैया ओढ़ै चुनरी। जाके देखो बम्बैया में लगा जोर का मेला, हाँ हाँ लगा जोर का मेला। मंदिर भीतर जाके देखो चढ़े नारियल गोला, उनका रूप बा सलोना मैया ओढ़े चुनरी। हो उनकै रूप बा सलोना मैया ओढ़े चुनरी। भइली शेर पै सवार मैया ओढ़े चुनरी। ओढ़ै चुनरी हो मैया, ओढ़ै चुनरी, कि भइली शेर पै सवार मैया ओढ़ै चुनरी। का रे माई, एतनी जूनी होई गे त बैठ के भजनिये गउबी? त बैठी है बहिनी, का करबै करी, हम कहन लावा भजनिये गाई। का रे माई, ई बताओ, जबले हमार बियाह नाई भा रहा, हम 7 बजे तहका चाह नाश्ता कुल बनाई के दई दियत रहन, खाई लियती रहे। अब हमार बियाह का होइगा, हम चली गएन ससुरे, तब तू टाइम टेबल खतम होइगा? अरे नाही बहिनी, जब मिली जात तब खाई ली थी, टाइम टेबल वाली कवन बात बा? अब तोहार भौजी बनावती होए, बनाई के अब्बै लाए त खाबै करबै। का रे माई, ई बताओ, 8 बज गए, एतना टाइम होई गए, सबके घरे खाना बनी गा होए, अबहीं इनका चाय नाश्ता नाई बना? अरे बहिनी, चार ठो लड़िका बच्चा हैं, उनका संभारे के रहत है, दू ठो गोरू बछरू हैं, वनहू के देखे के रहत है, तब अपन धीरे धीरे बनावत ही, अब्बै बनाई होइहैं त लइके अउबै करिहैं। हम देखत हई माई, जब से भौजी आवे लागिन तब से त बहुत बदल गए। हम रहती रहन त तिनचिक देरी नाई होए पावती रही, हमका चाहिए तिलियती रही। अब उनका कुछ नाई बोलतू, एकदम खपड़ी चढ़ाए है। अपने घरे रहती रहन त 6 बजे हम चाह पी लियती रहन, 7 बजे नाश्ता कई लियती रहन, 9-10 बजे ले खाना होई जात रहा। हियाँ 8-9 बजती बाटे, अबहीं चाहो के दर्शन नाई भवा, नाश्ता नाई मिला। अरे बहिनी, लही लड़िका बच्चा भिरानी होए बेचारी, अबे बने हुए त लउबै करे। नाई जा देखा बने हुए त तू ही ले आवा, तिनची तू ही हेल्प कई दिया करा, कुछ कराए धराए लिया करा, जल्दी होई जावा करे। हम का करे जाई बनवावे? एतना दिन के बाद आए हई, कहन नैहरे जाबे, 2-4 दिन आराम करबे, त जाई हम कुछ कराए धराए ली। एतना जून से उठी है, का जानी का करती है, अबहीं नाश्ता नाई बनाई पाई। लिया बिट्टी, बनी गा नाश्ता। बनाई लायू नाश्ता, बड़ी जल्दी बनाई लायू। अरे बिट्टी, नाराज काहे होती है? आज तिनची देर होई गए। अरे दुलहिन, जानती है बिटिया हमारी आई बा, अपने घरे रहत है त तिनची समके रहिन खाई पी लियत है, त तिनची जल्दी बनाई दिया करा। अरे अम्मा, रोज त बनाई दियती रहन 7 बजे ले, लेकिन हम कहन बिट्टी आई है एतना दिन के बाद, त रोज रोज वह सब्जी रोटी, पराठा रोटी का बनाई खवाई। आज हमार मन कहिस लाओ बिट्टी के ताई कचौड़ी बनाई दी, जलेबी छानी दी, त इहे कुल बनावती रहन है। हे लिया बिट्टी खा, तोरी ताई कचौड़ी बनाए है, जलेबी छाने है। लिया अम्मा तुहू खा। बहुत मेहनत से बनाए है अम्मा, खाए के देखा नीक बना बा कि नाय। बिट्टी तुहका त जलेबी बहुत पसंद बा ना, कचौड़ी जलेबी। खाए के देखा त नीक बनाए है कि नाय, तोहरे मन के बाय कि नाय बाय? इहे बड़ी मेहनत से बनाए के लइके आए है, कत्थौ लायक नाय बनी बाय। ये से जलेबी हम नाय खाइत, पिलपिलही पिलपिलही बनाए है उ जवन। अरे बहिनी, का भई बा, बढ़िया त बनी बाय। केतनी बढ़िया कुरकुर कुरकुरी बाय, कहाँ पिलपिलही बाय रे बहिनी? हाँ, हाँ, तुहका त नीक लगबै करे। तोहार पतोहिया जवन बनाए बाय ना, आई कचौड़ी हुए, अरे कचौड़ी हुए कि पाथर हुए, ऐसे कचौड़ी बनत है। खाई लिया त दांत टूटी जाए। यस कचौड़ी फचौड़ी हम नाय खाइत। हना लिया लइजा धरा अपन कचौड़ी फचौड़ी। का रे बहिनी, एतनी बढ़िया खस्ता कचौड़ी बा, नरमी नरमी, कहाँ तहिका पाथर देखाती बियाय? खाई नाय लिया तू, एतना मेहनत से बनाए के लाए बा बेचारी। हाँ, तू जिंदगी में कहियो कचौड़ी जलेबी नाय देखे हो, तू खा। हम यस कचौड़ी, यस जलेबी नाय खाइत। हना लिया लाई जा, दाई लिया जौन बनाए है। अच्छा बिट्टी, गुस्सा ना, जात है तोहरी ताई सब्जी पराठा बनाई लाऊ। हम ना जानत रहन तोहरे मन कई ना रहे, ना बनाए न होइत। हम तो कहले एतना दिन के बाद आए है, लावा तिनची नीक नीक बनाई दी, खाई लिया। तोहरे सहूरे नाई ना, तू का बनौबू नीक नीक? इहे तो बनाई के लाए है, ना काहे लायक, ना काहे लायक बा। ठीक बा बहिनी, ना खा तू, हमार गेदहरे खाई लइहैं, तोहरी ताई हम सब्जी रोटी बनाई लावत है। देखती है बहिनी, भिनौखा 4 बजे से उठ के यही जलेबी कचौड़ी में भिरानी है। एतना मेहनत से बनाएन कि अब्बे देखे के हमार नंदिया खुश होई जाए। अब बहिनी, ये तो फूल के गुब्बारा होई गई। रातिन में उर्दे के दाल भिगई देहे रहन बहिनी, ओका धोयन, पखारन, छौंकन, पीसन मिक्सी में, बढ़िया मस्त कचौड़ी खस्ता बनायन रची रची के। काल रातिन में मैदा भिए दे रहन, बढ़िया खस्ता जलेबी बनायन, दही लायन, चटनी बनाए के लायन, तवन बहिनी इनके मनहिन का नाई ना। सही कहा बा बहिनी, नंद की ताई चाहे केतना कोई डरावे, कभो खुश नाई रहतीन। खाई लेहे हुआ तू, एतना नीक के बनाए रही, अब चला बैठा मुँह बनाए के हम खाई। एक बात हमरे नाय समझ में आवत रे माई, का तोर पतोहिया तनिका घोर के पियाई देहे बा, हरदम पतोहिया वाली करा थी। कत्थौ लायक नाय बनाए बा, तब मार बड़ाई के है जाती हैं। अरे बहिनी, खा लिया, नाय पछताबू, बहुत नीक जलेबी बनी बाय, कचौड़ियो बढ़िया मस्त बाय। तू खा, हमें नाय खाए के बा, तोहार पतोहिया बनाए बा। ना खाबू त ना खा, हम तो खाबे करबे, हाँ नाही तो। कैसे बने, कैसे बने, कैसे बने हो रामा, कैसे बने? कचौड़ी बिना सेहत कैसे बने, जलेबी बिना सेहत कैसे बने? एतना मेहनत से हमार पतोहिया बनाए बा, काहे ना भला खाई, हम तो खाब। हाँ, बिटिया हमार शुरुए के नखड़ही बा, और जब से हमरे पतोहिया के देख लिहे बा, तब से का जानी काहे करे जलनी रहत है, हरदम छनगी रहत है। हम तो कहन भौजाई आइ गए बाटे, बिटिया हमार आए तो खुशी मनहगे रहे, जै दिन रहे तै दिन खाए पे मस्त रहे, लेकिन एके तो भौजाइया से पटबे नाई करत। का करी बहिनी, सबका स्वभाव अलग अलग होबे करत है। केतना सोचा कि सब मिल जुल के रहे, लेकिन नाही, केहू न केहू जरूरे खुराफाती दिमाग वाला रहत है। हमका त कभो कभो लगबे नाई करत कि हमार बिटिया होए, का जानी केकै सहूर पाई गई बा। पतोहिया हमार अबहीं बनावे खावा में भिरानी बाटे, अब्बे सबका बनाए खवाए मांज धोए के निकरे तो गोबर बहाए। सबेरहिन से बहिनी बैठिन है, कुछ करे हइये नाई है, हमारो जीव उबियात बा। हमार पतोहिया घर में भिरानी बा, लावा हम गोबरई बहाई दी बहिनी। अबहीं हाथे गोड़े में ताकत बाटे, चल फिर लियत हई, टहल करम कौनो हर्ज बाय। भगवान करे हमार जोर जागर ऐसे बनाए रहे, टहली से हम नाई डेराइत। लावा गोबरा भरी ली और ले जाए के बहाए आए घुरवा में। सासू है बढ़िया पतोहिया मने भावई, पतोहिया मने भावई, पतोहिया मने भावई। अरे सासू है बढ़िया पतोहिया मने भावई, ना कभौ डांटई ना कभौ गरियावई, ना कभौ डांटई ना कभौ गरियावई, ना बैठे बैठे वही हुकुम चलावई, ना बैठे बैठे वही हुकुम चलावई। अरे सासू है बढ़िया पतोहिया मने भावई। लिया बहिनी भरी लिहन, यही बगलिए घुरवा बा, जाए कूड़ा आई, छुट्टी मिले। करे माई, ई का करत है? गोबर बहावे जात है बहिनी। ई बताओ माई, ते गोबर बहावे जात है, वे महारानी का करती है घरा में? अरे बहिनी, बर्तन वर्तन मांजती हुए घरा में। सबेरहिन से भिरानी बा वही घरहिन में, सबका बनाइस खवाइस, अब बर्तन मांजे, झाड़ू पोछा लगाए, तब बहिरी आए बहिरे का। तब बहाउबे करिहे गोबर सोबर, तू का करे बहावे जाती है? अरे तो का होइगा बहिनी, बहाई दी अब गोबरा तो हमार जोर जांगर घटी जाए। गोबरा ओबरा बहाई दी तो ऐसे छुट्टी मिली रहे। अब मांज धोए छुट्टी पाए तो चली जाए घास काटी लाए दुल्हनिया। लबर लबर तू अपने लबलबान रहा तू, कहूँ हेई करे लागा तू, कहूँ होई करे लागा तू, हरदम अपने भिरा रहा तू टाली में, तब तो तोहरे खपड़ी चढ़े नहीं बाटे। हम कहे थी जब पतोह बा घर में तो तोहे कवन जरूरी बा गोबर सोबर बहावे का, बहाउबे करिहे आपन। आज ये बहिनी त का होइगा, दुई छुआ त गोबर बा, यही बगलिए घूर बाटे, ले जात ही बहाई दी अब झट्ट से। तब्बे तोहरे यही सहुरवा बताओ, तोहरे खपड़ी चढ़ी रहत है हरदम। बहुत पतोहू के मोहात हूँ ना, एक दिन ना तोहरे मूड़े पे चढ़ के कूदे त कहियो। हाँ जी, बहिनी काहे त हरदम उल्टा पुल्टा बोला करा थी। पतोह हुए ना, नौकरानी त ना हुए। अरे घर में इतना मनई है, सब जने एक एक टहल कइली अब त कम ना होई जाए कि वही के अकेले जीव का छोड़ी दी। अब वही भगवान हमार हाथ गोड़ सही सलामत राखे हैं, चल फिर लिया थई, अरवा टरवा हिरकावा कर थई, त कौनो हर्ज बाटे गोबर बहावे में? बिल्कुल हर्ज बा, तोहे कौनो जरूरी नहीं ना गोबर ओबर बहावे का। जबले हम रहन तबले कहियो गोबर बहावती रही हूँ, हम ही तो बहावती रहन है। हमार बियाह होता अब तू गोबर पानी कुल करे लागियो। अरे बहिनी, तोहार बात ये अलग ही रही, तू बिटिया बेटारे रही, कई लियती रही, अब वह पतोह हुए, अब ना कुछ कराऊ बहिनी, तो उनका बेकार लागे। बेकार लागे तो लागे वही वरिया, रहे खोए रहे नहीं भाग जाए, है नहीं तो। ये सनाई कहा जात बहिनी, तुहू अपने ससुरे जात हू, तोहरो सास नंद कुछु ना करई है, तो तुहे कैसे लागे? बस माई, तुअर इहे एक्के आदत हमका बहुत गड़बड़ी लागत है। जब तहिका हम कुछ कही थी, तो हमरे ससुरारी के तार तूरे लागा थी। हमरे ससुरारी में कैसे हुआ था, का हुआ, का ना हुआ, तो से तैने मतलब रखो। ते खाली आपन देख, अपने पतोहू का देखो। ऐ जवन तू हरदम लुबुर लुबुर कुछु ना कुछु करती रहत हू, हमार देहे बरत है। अरे हम कही त पतोह है आई गए बा, अब तो कम से कम बैठ के आराम करा, करबे करिहैं आपन। लेकिन त नाही, तोहरे तो खजुली मची रहत है, टहल करे बिना तोहरे खाना नाय पचत, पानी नाय हजम हुअत। आय तो बहिनी बड़ी भली हुआ, तू ही लइ जा बहाई दिया। भौजी तोहरे भीतरी करती हैं, तू बहिरे कई डरावा। इहो तो नाय कहती है कब्बे से परा बा गोबर पानी लइ जाई बहाई दी। अब इहे तो रहि गवा। 4 दिन की ताई आयन हम जीवान करे नैहरे मा, तो चली तोहार गोबर बहाई, पानी पियाई, इहे कुल करी। अच्छा बहिनी, अब तै हमार दिमाग ना खा, जा तै वालन के सुआव, हम जात हई बहाए आउब। का जानी का यह बिटिहनी के दिमाग मा चलत रहत है, हरदम हमार खोपड़ी चाटती रहत है। का जानी कवन दुश्मनी वसे बेचारी से कई बाटे, ई एकदम देखिन नाय मांगती। भौजाई का आइ गए बा, माने इनके दुश्मन होइ गए बा बेचारी। जा, जा, बहावा गोबर। हाँ, जिंदगी भर गोबरे तू बहावत रहबू। महारानी बैठी हुइहैं मोबाइल लइके, मोबाइल चलावती हुइहैं, कि तो बैठ के रील बनावती हुइहैं, और नाहीं तो मजे से सोवती हुइहैं गद्दा बिछाई के। ये आराम से सोवे, हमार माई गोबर बहावे। चली देखी तो काव करत ही है मोटकौ भैंसिया। जब आई ही तो टिर्रही ऐसी रही पातर पातर, धकेल दिया ते मुँह भर माटी खाए। और जब से हमरे घरे आई तब से कुल दूध, माठा, दही, घिउ खाए खाए एकदम मोटाए के तोंदियाई गई, भैंस होई गई। हमें लागत है भैंसिया कुल दूधवा इहे पी जात है मोटकी। अई हाँ बहिनी, हमार माई सीधी साधी हइये बाटे, कुछ देखे सुने जाती न होए। ये मजे से कुल दही, घिउ, माठा कुल घरहिन में सोखि लियती होइहैं। हमार माई सीधी साधी बा, उ सहि लियत है, हम थोड़ा सहब एनके। जै दिन रहब तै दिन एनके ना खटिया खड़ी कइ दिहन त कहीं नहीं लागे। ये कौने चक्कर में है? पर्दा के बूबू भई है, घरहिन में रहिहैं, निकरती नाहीं बहिरे जल्दी से। का जानी कहाँ से घसिये काटे चली जात ही, नाहीं उहो हमरे माइन से कटुआवे। कुल कमी हमरे माई के बा, केतना समझाई थी समझबई नाहीं करते। एकरे तकिलियन जैसे पाथर परि गवा बा। कचौड़िया लइ लिया अम्मा, कचौड़िया न लियाबू? अरे रहि जा दुलहिन, पहिले कढ़ियावा भातवा खाइ ली, हमें कढ़ी भात ज्यादा पसंद बा। पहिले एका खाइ ली तब कचौड़ी वचौड़ी दिहियो। हाँ, अच्छा अम्मा, कढ़ियावा नीक बनी बा कि नाहीं? हाँ दुलहिन, बड़ी नीक डुबकी कढ़ी बनाए है, खाए के एकदम जियरा हमार हरियर होइगा। वैसे दुलहिन तू अपने हाथे से चाहे जवन चीज बनाइ दिया थू, एकदम बहुत बढ़िया बनत है, लेकिन आज डुबकिया कढ़ियावा कुछ ज्यादा ही नीक बनाइ देहे है। यह मन कहत बा अंगुरिया काटी काटी खाई जाई। अरे अम्मा, अब एतना नीक नाय बनाए है, मार तारीफ करे जाती है। अरे नाही दुलहिन, तारीफ करे वाली बात ही नाय ना, फुरे वैसे बना बाय। अरे अम्मा, ई तो तोहार बड़प्पन हुए, चाहे हमसे कुछ बेकारो बना रहत है, तब तू तारीफ करत हू, कहियो बुराई नाय करे है। वैसे आम तौर पे देखा जात है तो कौनो सासु अपने पतोह को बड़ाई नाय करतीन, सिवाय बुराई के। हम तो बड़ी खुशकिस्मत है अम्मा, जवन तुहका हम सासु के रूप में पाए है। अरे दुलहिन, तुहू का जानी का, हाँ नहीं तो। नहीं अम्मा, सही कहत है, तू बहुत नीक है। अच्छा, यह तारीफ कई के हमरे माई पलझाए रहत हिन ये मोटकौ। तब तो कही हमार माई काहे नहीं वाली करत है। जब से आए है तब से कुछ न कुछ खुरापात रोज हम करी थी, लेकिन तब हमार माई नाय झगड़ा करत। ये हमार माई नहीं खराबी बाय। हम तो सोचत रहन आज है 8-10 दिन की ताई, अब की मूड़ फरवल कराई ली तब जाई। लेकिन न हमार भौजाइया झगड़ा करे और न हमार महतरिया झगड़ा करे। दोनों जनी तो ऐसा बतलात ही जैसे पक्की सहेली हुए। राम ते हमार अखिए फूटत है, लेकिन काव करी। अरे बिट्टी, बैठी काहे है, खातू काहे ना? लिया ले, हम तो ध्यान ही नाय दिहन, बिट्टी खाती नाय है। कचौड़िया दी बिट्टी, कचौड़िया, कचौड़िया लै लिया, पनीर की सब्जिया लै लिया। बड़ा नीक बनायो है कि मांगी मांगी चली हम खाई। जवन परस देहे है उहै नाय हमरे गटाई उतरत बाय। काहे रे बहिनी, का भा बा? का नाय नीक लागत बा? जवन ना नीक लागत हुए ओका धई दे। वह देखो पनीर की सब्जी बनाए बा तुअर भौजी, डुबकी कढ़ी बनाए बा, सनही की सब्जी बनाए बा। जवन तहिका पसंद हुए उहै लइके खा। हमका इनके बनावा कुछ नाय पसंद लागत। अरे मोरी बहिनी, जब से आए हैं ससुरे से, तब से हम तो मारे सौकन मरी जात है कि नीक नीक बनाए बनाए खवाई और हमार नंदी हमार तारीफ करे। तवन बहिनी, जतने मेहनत कइके, जतने नीक नीक आइटम बनाई थी, वतने ये हमार बुराई करा थी। आखिर बहिनी, कवन मेर हम बनाई कि जवन इनके मने भावे? जब से आए हैं बहिनी ससुरे से अब की, तब से टेढ़ुआनी रहा थी। जैसे बिछिए अड़वा उठाए चला थी, वैसे एनहु मुँह फुलाए टुन्नु टुन्नु चला थी। कहो बहिनी, तोहरे सब जनी देखा, हमार बनौका खबवा कौनो हिसाब से गड़बड़ देखात बा? आ यही बगलिए हमरे बूढ़ा खाती हैं, तारीफे तारीफ किहे जाती हैं, नीक बना बा, नीक बना बा। आ काई कौने मुँहे ये खाती हैं, कहती हैं नीक ही नाई ना। का लखत है बहिनी, खाती नाय? का खाई, कत्थौ लायक बनाए है कौनो चीज की खाबे करी? अरे बहिनी, बढ़िया त बाय, खाबू एक्कौ कवर मुँह में जाए तबे त पता चले कि नीक बा कि नाहीं। का खाई? देखिन के हमें खराब लागत बा त खाई का? का बताई बहिनी, अबकी जब से हमार बिटियवा आए बा, तब से हाथ मुँह धोए के हमरे पतोहिया के पाछे परि गई बा। जब्बे खाए पिए बैठत है, तब्बे उखनाग बतलात है। जब से आए बा हमार बिटिया, तब से हमार पतोहिया रोज एक ना एक आइटम बनाए बनाए धरत है कि हमार बहिनी खाए। अब का जानी का होइगा बा बहिनी कि हमार बिटियवा सिवाय कुफार बोलत है, नीक भाषा ऐसे निकरबै नाई करत। अब देखा, एतना नीक नीक खाना बनाए बा बेचारी, कहत है नीकै नाई ना। हमें लागत है ई जान बूझ के खुराफात मचाए बा। हम समझ गए इनके कुल कलाबाजी। अब लागत बा हमका एक सबक सिखवाइन का परे। अब बैठी का है, का सोचती है, खातू नहीं? तोहर पतोहिया नीक नीक बनाए बा। काव खाई बहिनी, काहे लायक खाना पीना बना हुए तबे त खाई। तै सही कहत रहे बहिनी, एकरे सहूर नाई ना बनावे के। ई हमरे माई का होइगा, पगलाई गई का? अबले त कहत रही हमार पतोहिया बड़ा नीक खाना बनाए बा, अब का होइगा? अरे बहिनी, ई त ऊपरा के मना से कहत रहन। सही बात त ई हुए, एकरे मोटकी कौनो चीज बनावे के सहूर नाई ना। नाश्ता बनाए तौ रचि के धई दे, खाना बनाए तौ रचि के धई दे, पकौड़ी फुलौरी बनइहे उहो कत्थौ लायक नाई। कहूँ नोनवै न छोड़िहे, कहूँ धई के नोनवै पियली देइहे। लागत बा धीरे धीरे हमरे माई क अकिलिया खुलत ही बाय। अब मजा आई। हाँ, अब मोटका चार बात सुनत ही है ना, अब हमरे दिक करेजा में ठंडक पहुँची। कोहा मोटका, जब सहूर नाई ना, त का लिबिर लिबिर कुल चीज बनावे लागत हिउ? यही से कढ़ी बनत है, हाँ? सनई सब्जी ऐसे बनत है? मटर पनीर कहियो जिंदगी में आँखी देखे है? यही से मटर पनीर का सब्जी बनाई थे तोहरे नैहरे? और कचौड़ी, कचौड़ी बनाए है मोटका। कचौड़ी आ कि पाथर आए? आहा, आनंद ही आनंद। आज जतना खुशी हमें मिलत बा, शायद जिंदगी में कब्बो अतनी खुशी न मिली रही होए। जब हमार माई हमरे भौजी गरियावत है बहिनी, तब हमें इतना आनंद मिलत है, इतना सुकून मिलत है बहिनी कि काव बताई। एकदम करेजवा जुड़ाए जात है बहिनी, जुड़ाए, बिना बर्फी के। यही से खाना बनत है मोटका? ये सीख के आए हो अपने नैहरे से? ये तोहर माई सिखाए हैं? अरे हमारी माई हो, ये अचानक हमरे बूढ़ा के का होइगा? चुड़ैल उड़ैल पकड़ लीस का? अबले नंदिया उतापात मचाए रही, अब बुढ़िया वैसे होई गई का? हम तो सोचत रहन बहिनी, हमार बूढ़ा एकदम गऊ हई गऊ, कुछ बोले नाई जानती। हमका लागत रहा बहिनी, माता कौशल्या खान सास पाए है, एकदम हम धन्य होई गए है। लेकिन हमका तो ऐसा लागत बा बहिनी, ये तो मंथरा का माई है। आग लागे जाए बहिनी, इतना मेहनत से कुल आइटम बनाएन, हमरे तो किए कराए पानी फिर गा। खड़ी होई के का भुनभुनात यहाँ मोटका? गरियावत यहाँ हमरे सबका का? अरे नाही अम्मा, काहे गरियाउब? वाह माई वाह, वाह, आज तस बहुत बढ़िया काम करे है। बस यही से तै रोज गुस्साए गुस्साए गरियावा कर भौजी का, जान लिया हमार मन खुश रहे दिन भर। देखत है मोटका हम तोहार, जब से हमार बिटिया आए बा, तब से तू कहियो ढंग के खाना नाय बनाए है। सही बात कहे अम्मा, न कहियो ढंग के खाना बनाए है, न कहियो ढंग के नाश्ता बनाए है। और चहियो कहियो नाय ढंग के बनावत। एकदम सही पकड़े अम्मा, एकदम सही पकड़े, एकदम बहुत बेकार चाय बनावत हिन। कान खोल के सुन लिया मोटका। कैसे खोली अम्मा? रिंच उंच लावे के पड़े कि लाठी वाठी? लाठी वाठी डाल के घुइहाई ली। मोटका, हमसे बकवास ना करा ज्यादा। अच्छा अच्छा ठीक बा अम्मा, साफ कैली हन कनवा। अब बतावा का कहती है? हाँ तो सुना मोटका, जब से हमार बिटिया आए बा, ना तू कहियो ढंग के चाह बनाए है, ना ढंग के नाश्ता बनाए दे है, और ना नीक के खाना बनाए है। हाँ रे माई, कहियो नून डाल दई है ढेर कुले, कहियो तेल डाल दई है, कहियो मसाले न दई है। कहियो ना ई मोटकी नीक के खाना बनावत। अरे अम्मा, इतना मेहनत से इतना नीक नीक तो बनाई थी, अब का जानी कैसे तोरे सबका नीक ही नहीं लागत। नीक नाई, फीक बनावत ही। नीक बनौतू तो नीक ना लागत खाए में। सुन लिया मोटकऊ, आज के बाद ना तू चाह बनौबू, ना नाश्ता बनौबू, ना खाना बनौबू। आज से चाय, नाश्ता, पूरा खाना सब हमार बिटिया बनाई। हैं? हम काहे बनाउब? ई का कहत है रे माई? अरे बिट्टी, जब से ई मोटकी आई गई, तब से का जानी कौन मेर खाना बनावत है। हमरे तो जिभिया के स्वादवा बिगड़ गवा एकदम। अब एकरे हाथे खाना हमार एकदम नाई खाए के मन कहत। त बिट्टी, अब जबले तू रहबू, तबले तू ही खाना बनायू, हम तोहरे हाथे के बनावा खाना खाब। कान खोल के सुन लिया मोटकऊ, अब जबले हमार बिटिया रहे, चाहे 10 दिन रहे, चाहे 20 दिन रहे, चाहे एक महीना रहे, जबले रहे तबले उहे खाना बनाए। उहे खाना बनावे के जरूरत ही नाई ना। हियाँ तक कि तू भीतरी में ना जायू, बहिरे बहिरे जौन काम करे के होए करियो। हे, हम काहे बनाई खाना? हम ना बनाउब खाना फाना। हाँ माई, पहिले बताई दिया था। अरे बिट्टी, ई मोटकी खाना नाई नीक के बनाई पावत। अब तू ही बनाई रोज खाना और दोनों जनी मजे से खावा जाए। अरे वाह सासू जी, अब सारा माजरा समझे। का रे माई, 4 दिन की ताई हम आए हई नैहरे टहरे घूमे, चली हम खाना बनाई। अरे का करबू बहिनी, ई मोटकी नीक के बनाई नाय पावत, अब तू नीक नीक बनायो और हमहू तुहू खावा जाए। नहीं, रहे दिया, हाँ, हम ना बनाउब खाना फाना, अपने ससुरारियो में जरी, यहूँ आई के जरी। अरे बिट्टी, अम्मा सही कहती हैं, हम नीक नीक खाना बनाई नाय पाइत, कहियो तोहरे मन का खानवे नाय बनाएन आज तक। अब तू नीक नीक बनाए और सब जने खावा जाए, हम अपन गोबर पानी कइ लियब। नहीं, रहे दिया, बड़ी चालाकी है, हम ना बनाउब खाना फाना। अब बिट्टी, जब हम तोहरे मन का खानवे नाय बनाए पाइत, त का बनाउब? अब तू ही बनाए बिहान से। देखा बहिनी, अब बात खतम करा, अब फैसला होइगा, अब खाना तुहिन का बनावे बा बिहान से। हे, का फैसला होइगा? हम ना बनाउब खाना वाना। हमहू 4 दिन की ताई आए हई नैहरे, जैसे मन कहे तैसे बनावा खवावा, हमसे कौन मतलब बा? चाहे माटी बनाए खावा चाहे गोबर। हम खाना वाना ना बनाउब, पहिले बताइ दियत हई, हम यहाँ खाना बनावे ना आए हई। देखियो बहिनी, अकिल ठिकाने लाग गए। ई सब बहिनी हमरे बूढ़ा के समझदारी हुए। हम तो यह मनाई थी, भगवान ऐसन सास सबका दिए कि जवन बिटियो के कदर करे और पतोहियो के।